साला जिंदगी ना इस गर्मी के चक्कर में एकदम से झंड हो गया है। एक तो घर परिवार में एकदम से का बताएं, मेहरारू ऐसी मिली है कि टेंशन के मारे हमेशा खोपड़ी चकराता रहता है। और एकदम से ई गर्मी तो परेशान कइ डारे है। बाहर आए के बगीचा में लेटा हो तब भी शांति ना मिले वाला भैया। एक से एक लोग परेशान करे वाले आइ जात हैं। एक तो साला बाजा लइके आए हैं, बाजा नहीं बज रहा है, पता नहीं इसमें का होइ गवा बाटे। अरे भैया बनवारी बाबू, का बा हो, काहे इतना परेशान बाटे, भड़कत हो, पता नहीं का नहीं का फोकटे में अपने आपस में काहे चिल्लाए जात बाटे? कुछ हमको बताओ, का बा, कौन दिक्कत परेशानी है भैया? अरे अब का बताई बाबू, एक दिन भैया पानी नहीं बरसत है, आनी पानी नहीं आवत है, साला लाइटिये काट देत है, पता लागत है कहूँ फॉल्ट होइगे, कहूँ कुछ होइगे, कहूँ कुछ होइगे। गर्मी के मारे परेशान होइ जाए पड़त है, घर में साला जीवे नहीं लागत है, पसीना पसीना टप टप चुअत है। तुहीं बताओ, बाहर आए बाटेन, बैठा ही लेटा ही, साला कुछ ना कुछ डिस्टर्ब करे केहू ना केहू जरूर आइ जात है। लेकिन बनवारी भैया, देखी त बड़ा पुरान मॉडल बाजा वाजा रखे हो, लइके आए बाटे खाली खाल शो के नाता कि बजौतो बजौते बाटे, बजौतो नाहीं हो ना कुछ गावत बाटे, में खराब वराब तो नाहीं गए बाटे कि खाली ऐसे दिखावटी मॉडल लइके चलत हो? मने बाहर में लइके चला हो, कुछ बजाओ बजाओ, सुना जाए थोड़े कहिया। अरे यार गुरहू, खराब नाहीं भे बाटे, का बताई, जैसे लइके आइन एक गाना बजाएन, सारे के सेले डाउन होइ गया। घरा रहन चार्ज पे लगाए नाहीं रहन, होइके रात भर दिन भर बीत गया, लाइट अइबे नाहीं कीन। का करिए, परेशान बाटी एकदम से ना, गर्मी हमरहू लागत रहा, तो हम कहेन चली बरगदवा के नीचे में बैठी, थोड़े कहिया हुआँ हवा पानी लागे तो आराम मिली, सुकून मिली थोड़े कहिया। लेकिन हियाँ आए तो यहूँ 50 जने कचवा वाले मिल जात हैं। अच्छा तो बनवारी भैया, उ सब छोड़ो, कुल बात है, और बताओ भौजी कैसन बाटी, भौजी का हाल बाटे, तबियत पानी मने मन के ठीक रहत है, लड़कन बच्चन घर पे ठीक ठाक हैं? अरे यार, अब हम तुमसे का बताई कि शादी के साला अपनी जिंदगी हम चौपट कइ लिहे बाटी एकदम से। ना तो सही से ना खाना खाए के, ना तो कहूँ सही से बैठे उठे कहिया, एकदम से हमेशा परेशान रहा, हमेशा टेंशन में रहो यार। हाँ, अब तुहीं देखो यार, घर से कहूँ निकलो, तुरंत कहाँ जात हो, कौनी ओर जात हो, का करे जात हो, केतना देर में अइबो, कब तक अइबो, आराम से आयो, कहूँ यहर वहर ना जायो, जल्दी चला आयो घरा, हई काम बा, ऊ काम बा, फलाना धमाका। अरे सारे दिना भर कमवा में लगे रहो, दिना भर घर कमवा करो, कमवे नाहीं वरात है। सुकून से 4-10 मिनट कहूँ बहरवा टहरा घूमा चाहो तो उहो चौपट होइ जात है, उहो एकदम से। देखो भैया, यही के नाते हम बियाह नाहीं किहन बाटे, हम रंडुए हन, ठीक है, कम से कम जिंदगी में महे तो नाहीं पाले का है, टेंशन तो नाहीं पाले का है। अब लइके आओ बियाह कइके, वनहू टेंशन नाहीं कि वनहू लाली लिपस्टिक क्रीम पाउडर घटा है, हर तिसरिया चौथिया हम्मे चले के बजारे, हम्मे चले के बजारे। सुनो, और चलो चुप मार के बजारे, लइके ना लइके जाओ तो चार ठो फटकार सुनो, चार ठो गारी सुनो, ऐसे बढ़िया है भैया, हम रंडुए ही रंडुए ठीक रहबे। लेकिन एक बात बताई गुरु, बियाह नाहीं किहो ना तो बहुत सुकून में हो, कसम से बताई थे, समझ लियो कि बहुत बढ़िया काम किहो। जो कइ लेतो ना, जौन ई रंग डंग किरिच टाइट के घूमत हो ना, यही मेर घूम ना पौते भैया, घूम ना पौते हो। दुनिया भर के टेंशन सारे कहिया, हई कम पड़ा है, ऊ कम पड़ा है, कौनी ओर चल दियो, अरे ना कहो यार, सत्यानाश होइ जात है एकदम से साला जिंदगी कहिया। लेकिन एक आदमी हम देखेन यार भैया, निरहुआ का देखत हो, मोटका से बियाह भय, लेकिन तो निरहुआ जवन मेर रहत है कि का बतावे, ओका कब्बो देखे हो, कब्बो? अरे तुहूँ यार, जौने तुच्छ प्राणी के बात करत हो यार, वही मेर के आदमी चाही? साला हमेशा एकदम से मेहरारू कहिया पल्लू पकड़ के लुलु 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 चला करत है, हैं? वही मेर के आदमी चाही? जौन कहे मेहरारू तौने करे, वैसे ढेर होके फालतू ना कह पावे। हमेशा जब अपन जिंदगी सुकून से ना जी पाओ तो मतलब का है यार वैसन आदमी कहिया? वह प्राणी की बात ना करो, वह आदमी की बात ना करो यार। अरे का हो निरहू भैया, कैसे चले आज बगियो करियन, कैसे चला आयो घूमे में बाबू? देखी तो हमेशा घर ही बैठा रहा तो मोटका कहूँ कहा थी, यहाँ जाओ, वहाँ जाओ, तबे तो हिलत हो घर से, नाहीं तो कब्बो घर से निकलते नाहीं, बहुत चक्कर बलावत बलावत कचाई गए हम, लेकिन तो आयो नाहीं तू। आज कैसे घर से ना निकल आयो भैया, कौन ऐसन बात होई गई बाबू, तू घर से ना चल दियो टहरा कि चलो बगिया करियन टहर आई हम। अरे यार, तुहूँ आदमी हो तो कि पैजामा हो तो, मने हमार जीव नाहीं हुए, हमार मन नाहीं हुए, हम नाहीं कहूँ घूम टहर सकी थे? जब मोटका कहिए तब कि हम चलो घूम आए कहूँ, ओकरे पहले हम नाहीं जा सकी थे घूमे? मने हम आदमी होई, शैतान नाहीं होई, समझो। हमरो मन कहा थे कहूँ घूमे टहरे कहिया। अब हर चीज उन्हीं से पूछ के थोड़ी हम करबे कि हाँ, हर चीज हमसे पूछ के हम करे के बाटे। हमरो मन कही जहाँ तहाँ आई जाबे, केहू हमर रोक थोड़ी ना लिया। अरे अब का बताई भैया, लइटिया वइटिया कट गया रहा और गर्मी बहुत ज्यादा लागत रहा यार, तो हम कहेन चली बरगदवा के नीचे में बैठी, केहू ना केहू बैठा हुई है, थोड़ा टाइम पास जरूरे हुई। हाँ, कचाई गरेन घरा एकदम से ना बैठे बैठे, बियना होको बियना होको, डलाओ डलाओ, ससुरा हाथ पिराए लाग एकदम से। हम कहेन चली थोड़ा प्राकृतिक हवा खाई, प्राकृतिक देखी। और हो बनवारी भैया, का हाल है? तबियत पानी कैसे हो? बड़ा मजे में लागत हो, लागत है कुछ पाए वाई गए हो सवेरे में सवेरे का, एकदम से गच्च पाए हो। देखी थे मुस्की काटत हो खाली खाल 4 आना रुपया के। अरे यार निरहू भैया, देखो यार, दिमाग ना खराब करो। वैसे सवेरे सवेरे मेहरारू झगड़ा होई के बाटे, ठीक है, दुनिया भर के बात सुनाई दिस बाटे, वहू के ना हम सुनाई दिहन बाटे, तो ही नाते भाग के चला आयन बाटे बगिया में, नहीं तो हमें जरूरत नहीं पड़त है कि हम चली बगिया में हवा खाए, हमरे घरे इन्वर्टर लाग है, ठीक है भैया। तो यार वैसे दिमाग बहुत ज्यादा खराब बाटे। अच्छा हाँ हाँ, चलो यार, छोड़ो, तोहार झगड़ा हुआ बाटे, वैसे हमें का करे के बाटे, वो कुल बात हटाओ। थोड़े के तमाकू देते यार, बड़ा जोर के अमल लाग बाटे। हम कहेन चली बनवरिये भैया हैं, वही तमाकू दी हैं, उनसे सिवाय और कोई तमाकू दे नहीं सकत है, और निरहू और केहू से मांग नहीं सकत है। एक चीज तो एक है, अगर जो तमाकू मंगिहैं तो तुमसे मंगिहैं, तोहरे सिवाय और केहू से मंगिहैं नहीं। काहे से तुही हमार पक्का मित्र हो, तुही हमार सच्चा दोस्त हो। हमरे सुख दुख में साथे अगर जो केहू आवत है तो बनवारी भैया तुही आवत हो, तोहरे सिवाय केहू आवत आवत नहीं। देखो यार निरहू भैया, तमाकू तो होइगे खतम, और हम्मे तू चापलूसी लगाओ ना, हम चापलूसी लगाए आज मानब नाई। जानी तू हमें केतना मानत हो, हम तुम्हें केतना मानित है, एका बतावे जरूरत नाई है। तमाकू होइगे बाटे खतम, तमाकू खाती हम्मे ना चापलूसी लगाओ, हम्मे ना चढ़ाओ कि तुम्हें इतना मानित है, हमार सच्चा दोस्त, पक्का दोस्त हो। सच्चा पक्का दोस्त होबो तो वह दिन गन्ना तूरे गवा रहा, हम्मे अकेले छोड़ के भाग ना गए होते हो। अकेले हम पीटा गए हैं, जौन में मारिस देह गन्ना, देह गन्ना की चुतरा हमार लाल होइगे एकदम से पूरा। का कहत हो यार, तमाकू खतम होइगे? तोहरे लगे तमाकू खतम होइगे यार? हाँ, हाँ, तमाकू खतम होइगे, तमाकू खतम, तमाकू ना है हमरे लगे भैया, तमाकू माकू ना मांगे मांगो अब हमसे। का यार निरहू भैया बुजरी कहिया, तुहूँ एकदम से ना आदमी के नाव पे कलंक हो यार, मने मोटका कहिया मरद हुओ तू, और तमाकू देखी तो सबसे मांगत मांगत फिरत हो, मने 100-50 ग्राम खरीद के रख लियो यार, केहू से मांगे जरूरत नहीं पड़ी, अपन रखे रहा चुनौटी में, जब मर्जी का तब बनाए के निकाल के खाई लियो, कौन दिक्कत बाटे? लेकिन जब होई तब छुछुआ, हे भैया तमाकू दे, हे भैया तमाकू दे, हे भैया तमाकू दे, चार आदमी से मांगत तो नीक लागत है, मने बढ़िया लागत है ई चीज? अरे हे, जवन पटर पटर ढेर बोलत हो ना, तमाकू खरीद के हम रखे बाटी, आधा किलो वही लेके आयन बाटे बजरिया से, ना जान पाए बाटे, उ तो जल्दी जल्दी में हम भूल गए, कहन कि लाओ चली बगिया मैया, गर्मी बहुत ज्यादा लागत बाटे, तो निकाले के तमाकू भूल गए, आधे रास्ता में आयन तब होश आवा कि तमको ये तो लेबे ना गए। हम कहन चलो अच्छा बगिया में केउ ना केउ मिलिन जइहैं, तमाकू लिए होइहैं, केहू से मांग लेबे, लेकिन तो हियाँ आउक बात सब आपन आपन नौटंकी देखावत हो। रुको, तमाकू लेके आए, अब कि हमहू साथे तब बताई थे, जाए अगर जे केहू मांग लिए तो वही लागे हाथे पहिया थूक देबे से, पिच भी नहीं मारब। अरे तो जब आधा किलो लाए के रखे बाटे तो का जरूरत है केहू से ना मांगे कहिया? आपन लइके आए होते बनाए खाते हो, केहू कहत बाटे कि मांगो, छुछुआओ यार हर गली गली, इनसे वनसे कहो, "बे तमाकू दे, बे तमाकू दियो।" जब रखे हो लाए के तो सबर करे होते थोड़ी देर, ना खाते हो कुछ देर तो ना चलते तो, जब आते हो घर तब निकाल के खाते हो आपन, नहीं तो मंगा लेते केहू से ना। हे यार बनवारी, ठीक है, ढेर बोलो ना, ठीक बाटे? जान पाए हो तुमसे खाली कालन तमकुइये मांगेन बाटे, तोहर धन जायदाद नाय मांगे हैं बाटे कि तोहर घर दुआर मांग लियो, ये दे दो निकाल के लाए कहिया। खाली एक चुटकी तमाकू मांगेन बाटे, उतना जितना केहू कुछ घट नाई जाते, जानियो? जौन तुम्हें दुनिया भर का पचास सुनावत बाटे हम्मे, तमाकू ये मांगेन है और कुछ नहीं। और तमाकू सारे के यहाँ 50 किलो तमाकू लाए के मुंह पर फेंक दी हम, जौन तुम्हें तमाकू तमाकू चिल्ला तो नाय रखे, नाय रखे बाटी। हे निरहू, एक बात बताई दी, तमकुइया हम ही रखे और लेकिन तुम्हें दियब नाई, समझो? जवन करे को तवन तू जाए कई लियो, समझ गयो एक बात तू? जानियो, तमाकू वाकू हम तुमका तो नाय दे सके, केहू और आवे मांगे तो अब्बा हम तुरंते ओका दी, लेकिन तुहे नाय देब। तू हो बहुत बड़ा लतखोर आदमी, तुहसे बड़ा लतखोर आदमी हम आज तक देखे नाई बाटे, समझो? हे बनवारी, और ढेर जो तू अब्बे लतखोर लतखोर कहबो ना, तो यह चप्पलवा देखा, तो यह चप्पलवा निकार हम 50 चप्पल तुहे जड़बे और तहर चेहरा हो जाई पापड़ खाए लायक, समझो? तो ये करे नाते थोड़ा सा कंट्रोल में बोलो, थोड़ा सा स्थिर रह के बोलो, ज्यादा ना बोलो कि केहू कहीं दिक्कत परेशानी हो जाए। तो उ आदमी आपन आपा खोज दे, फिर ओकरे बाद उ काव करे कोनो पता नहीं बाटे, समझ गयो बाटे? अरे, अरे, चलो, चलो, बहुत जने देखेन काव करे वाला और तोहरे बाकी बाटे, समझ गयो? टिटहरी अस हो ना उठा के फेंक दे, चला जाबो गन्नो खेतवा में हियाँ और चला है बड़का वो नवाब। अब्बे लागत है तार बेद नचरान बाटे, अब्बे कुछ ना कुछ तू पाई जाबो, ओकरे बाद सुझाई जाबो, जौन पटर पटर बोलत है बहुत ज्यादा ना। अब्बे कहबो कि हमें रहू मार दिन, हमें रहू मार दिन बाटे, हम देखे वाला कचिया बढ़िया निकल जी तार तुरंत 2 मिनट में हियाँ। अरे का यार भैया, तोहरे सब फालतू में हियाँ खूब तमाकू खातिर झगड़ा करे बाटे यार, तमाकू थुके वाले चीज खातिर यार परेशान हो, हैं? काहे खातिर झगड़ा करे बाटे? हले हमरे लगे चुनौटी लियो यार, खाओ तमाकू तू फटाक से लियो, बनाओ। ये देखो, तोहरे सब तमाकू आपन ना अपने पिछवाड़े में डाल लियो, हमें नाई चाहिए केहू तमाकू। हम जाए कहिया घर से लाइक बनाए खाई लेबे, लेकिन तोहरे सबसे तमाकू का मिजाल है कि हम मांग लिया आज के बाद, समझ गयो? अच्छा तो हाँ, हाँ, ठीक है, जाओ ना, जाओ, लेके आ घर से बना के खाई लो, काहे मांगत हो यहाँ? का तो लड़त बाटे हो? तो भैया, बाबू, बहनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए और चैनल को सब्सक्राइब करे के ना भूला जाए, ताकि अगला वीडियो डाले तो आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।